हेलो दोस्तों, नमस्कार, मैं संतोष जौनपुरिया। मैं आज जौनपुरिया भौजी के घर आ गया हूँ। तो दोस्तों, आप हमें फॉलो कीजिए और हम दिखाते हैं जौनपुरी भौजी का घर। तो ये धान इस समय काट पीट रहा है, जौनपुरी भौजी का ये घर है दोस्तों। तो अभी हम जौनपुरिया भौजी से मिलाएंगे, पहले उनका घर देख लीजिए। घर अभी बन रहा है, अभी हाल में नया बना है और बहुत ही खुशी का माहौल है हमारे लिए, क्योंकि मैं आज पहली बार जौनपुरी भौजी के घर पहुंचा हूँ। तो हम देखते हैं जौनपुरी भौजी शायद कोई रील बना रही हैं। तो ही है संतोष जौनपुरिया? हाँ, बिल्कुल, आप पहचान गए। अरे भैया, हम नहीं जानते थे आपको, लेकिन आपका कमेंट आया था, कमेंट में पढ़े थे कि आप आ रहे हैं। बहुत बहुत, क्या हम बैठ सकते हैं क्या? हाँ, हाँ, बैठ जाइए, कोई बात नहीं। देखिए दोस्तों, जौनपुरिया भाभी का जो व्यवहार है बहुत ही अच्छा है। अगर कोई भी कैसा भी बंदा अगर आ गया तो उसको मतलब व्यवहार में समझ लो तो बिल्कुल गड़बड़ी नहीं होती है। दाना पानी जो भी रहता है सब कुछ हाजिर भैया, ये हैं संतोष जौनपुरिया। ते देखा भैया, इनके चैनल के नाम है संतोष जौनपुरिया। तनी इनके अपन प्यार दुलार दे जा, लाइक शेयर कमेंट बराबर करा जा, अखिया मून के ठोका जा, नौ सब्सक्राइबर जल्दी बढ़ जाए। अरे, तो अखिया मून नहीं, कैसे ठोके हैं? नहीं, बहुत जने इतना खुशी में ना अखिया मुनाइन जात है। अच्छा, मतलब खुशी में? खुशी में। तो जल्दी जल्दी इनहू आगे बढ़ाओ भैया, बताओ कैसे आप पहुँच गए आराम से? हम आए मिले बिनु आपसे, मतलब बहुत देखत ही, जहाँ ही देखत ही, तहाँ ही, जौने मोबाइलो खोलत ही, मोबाइलो धाय गाना, धाय कॉमेडी, धाय झगड़ा ही होता है ननद भौजाई में। का बात, मतलब आजकल ये ठीक है, तो हमें बुलाए रहे कि संतोष जौनपुरिया के मतलब हम तोहे ई बिन बुलाए रहे ना भैया। हाँ। आ तोहे संगे कॉमेडी बनाई। कॉमेडी? ठीक है, हमें ऐसा लगे तो कई चैनल पे कामो कर चुका है यार। हाँ, हाँ, कुछ जरूर काम कर चुका है। देखे रहे बस, लेकिन ना चेहरवा से पहचाना तो तू ही रहे कॉमेडिया में। अच्छा, अच्छा। तो कॉमेडी करबा हमरे संगे? अरे बिल्कुल करब, काहे न करबे, जब ऑफर देत हन करबे करब। अच्छा, तो ऐसन तो ना पता लगे कॉमेडी हम करी और अकेले आई धइल पैसवा कुल तब का होए? अरे तो बैंक ये ओवर हो जाए तो आए निकाल लिए तो हम। हम कैसे निकालब? अरे आए तो एटीएम दे। अरे अच्छा, अच्छा। एटीएम दे जाके निकाल लिया। अच्छा, ये स्टैंड मतलब दिख रहा है, का कोई अभी भी रील बन रहा था क्या? हाँ, हाँ, बना रहे थे। तो कब तक ये चैनल पड़ेगा? ये जो अभी रील बन रहा था, कब तक कल पड़ेगा, कल। कल? कल पड़ेगा। नहीं, कल तो आपके वीडियो डालेंगे, आज बनाएंगे आपके साथ वीडियो ना। अच्छा, अच्छा, बहुत हाँ, तो कल डालेंगे। तो गाइस लोग, आप सब भी देखना, और जितने हमारे चैनल के दर्शक हैं, अपना जो भी प्यार दुलार हमें दे रहे हैं, उतना ही संतोष जौनपुरिया को भी दीजिए, ये भी आगे बढ़ें और हम सबके कांटेक्ट में रहें। हम लोग एक साथ बनाएंगे वीडियो, आप सबको हमेशा देखने को मिलेगा। और लाइक शेयर कमेंट जरूर करना। और यही है संतोष जौनपुरिया, आप अच्छे से देख लीजिए इनको। जी हाँ दोस्तों, मैं ही संतोष जौनपुरिया हूँ। गाना भी गाते हैं अच्छे। गाना भी थोड़ा बहुत गा लेता हूँ। अगर आप लोगों की दुआ रही तो हम संतोष जौनपुरिया और जौनपुरिया भौजी आपके लिए एक ऐसा मतलब वीडियो लाएंगे कि आप लोग हंसते हंसते समझ लो लोट पोट जाएंगे आप लोग। हाँ, तो इसीलिए तो हम आपको बुलाए हैं कि एक देवर बेचारा, कोई तो पसंद आया हमको कि मेरा देवर लगेगा, मतलब आपको देखने से मतलब ऐसा हमें लगा कि अंदर अंदर फील हुआ कि आप कॉमेडी अच्छा बना सकते हो। अच्छा भाभी, फील अंदर अंदर फील होता है। हाँ। देखिए दोस्तों, अभी देख, अब ये है। भाभी बहुत ही कॉमेडियन है। एक कब क्या बोल जाएंगी, समझ लो हर बात में हंसने वाली चीज है इनके अंदर। तो भैया बनाएंगे कॉमेडी इनके साथ और अच्छा भी लगेगा। का है कि इनका बात व्यवहार और जैसे बात करते हैं, एक दो कॉमेडी हम डाले हैं, आप सब देखे भी होंगे, और कितना अच्छा मतलब उसमें एक्टिंग किए थे, जो भी रोल किए अच्छा किए हैं। और फिर हम इनके साथ आज वीडियो बनाएंगे और कल आप सबको देखने को जरूर मिलेगा। गाइज, अब हम अपने इस वीडियो को यहीं पे समाप्त करते हैं, क्योंकि आज मैं भाभी के साथ कॉमेडी वाला वीडियो बनाऊंगा। तो दोस्तों, धन्यवाद।